सैया ना मिले मन कई मैं का करूं, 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 सैया ना मिले मन कई मैं का करूं। सोचा था सैया हलवाई मिलेंगे, हलवाई मिलेंगे, हलवाई मिलेंगे। खाऊंगी रबड़ी मन भर के मैं का करूं, खाऊंगी रबड़ी मन भर के मैं का करूं। अरे बड़की जिज्जी, तब्बो तू भले पाए हयू। हमारा दखिनहा बहिनी, का भले पाए है? कैसे हमार बीतत बा कि तो हम जानत है कि तो हमार जियरे जानत बा। अरे जा बड़की जिज्जी, कवन तकलीफ बा तुहका? जा जिज्जी, एतनी तोहरे खेती बारी बा, बगिया बिरौ बा, दुनिया न जर जमीन बा चारी वारी, आ एतना स्टैंडर्ड घर बना बा, और का तुहका चाही? हाँ ललकनौ भतार काटो, उहे जर जमीन लइके चाटी का? कि अचार डाइ दी कुल जमीनिया जायददिया के? अरे खेती बारी करे की ताईं लागत ही लागत है, लागत रुपया, और मेहनत ही लागत है, मेहनत। और जेने हमरे बनवारी उछिन्नी गाड़ुआ हैं, उनका चौराहा चौराहा घुमइन से ना छुट्टी मिले, त का खेती बारी देखिहैं? पूरा खेत दइ देहे हैं अधिया। अब्बे अपना करते त सलिया भर के केतना रुपया बटोर लेते। मुला त नाही, यहर के खर वहर घुसकावे के ना कहा उनका। सबेरे चाय नाश्ता होइ जाए, फिर खाब बनाइ दिए, खाए पी लेइहैं, ओकरे बाद निकर जइहैं वही चौराहा पे। हमार त मन कहत है एक दिन वही चौराहा पे आग लगाइ दी, फूंक दी, बरि जाए चौराहवे। न रहे चौराहा, न चौराहा पे घूमे जाए। लेकिन जिज्जी माना चाहे ना माना, लेकिन हमरे ले तो भले हइये है। अब देखा, तोहार बूढ़ा बुढ़ऊ घर दुआर कुल बनवाए दिहे हैं, तोहरे दूनो परानी का घरे दुआरे कौनो टेंशन ही नाहीं ना। अब हमरे सबका देखत यह बड़की जिज्जी, हमार बुढ़उआ वैसे फूके लायक रहे और हमार बुढ़िया वैसे रही फूकनी। वही छानी छप्पर में जिंदगी बीत गए उनके सबके। कहत है ये कोठरी खपड़ो ना छवाए पाए नहीं खपड़ो कि बनवाए लिहे हुए। यह जान लिया जिज्जी, बरसात आवत है त यह टेंशन लाग रहत है कि कौन मड़ई न चुए लागे। हाँ दखिनहा बहिनी, ई बतिया त ठीके कहती है। आ देखती है बड़की जिज्जी, बनवारी भैया त खाली चौराहे पल्ले घूमत है। आ दखिनही के मनसेधू, दखिनही के मनसेधू देखा तू, रोज राती के पी के टुन्न भवा रहत है। बेचारी कैसे जिंदगी बितावत बिया, यह जानत बिया। हाँ रे ललकी, सही कहत है, दखिनही फुरे बहुत तकलीफ में बा। रामधे जिज्जी, छगड़ी बेचे रहन पाँच ठू, 40,000 रुपया धरे रहन। कहन तीन बकरा और तैयार है, उन्हनों के बेच देबे, 20,000 रुपया और होइ जाए। तो वही लागे लाइ के पतरा वतरा देबे, देवाल उठवाए के। लेकिन जिज्जी, एकर मनसेधुआ चोरी चोरी 10,000 रुपया यस चोराए के लेके गवा दारू पी लीस कि कहियो ई जनई नाई पाइस। रामधे जिज्जी, हमरे एतना जोर गुस्सा चढ़ी रही, एतना जोर गुस्सा चढ़ी रही वही दिना कि तुहसे का बताई। इहे मना कहत रहा बड़की जिज्जी, जाई भगवती काटे के नाम रिपोर्ट कइ दी और पुलिसवा पकड़ के लेके जाए बंद कइ दिए जेहलिया में। रोज रोज के करकसा से मिल जाए छुट्टी। अरे ई काव कहत है रे दखिनाही? दखिनाही सही कहत बिया बड़की जिज्जी, एकदम सही कहत बिया। एस मनई के साथे ऐसन हुए के चाही, तब्बे समझ में आए। तू ही बतावा जिज्जी, 4-6 दिन में बरसात आइ जाए, तो बेचारी आपन गेद गेदहरा गोरू बछरू लइके कहाँ जाए, केकरे घर में लुकाए? ऐसा ना सुख हो भगवती काटू का कुछ जनाए परत। कहत है जिज्जी, हमरे पाला परा होते ना, तो हम तरहत कइ दीत उनका तरहत। अच्छा चला हटावा ललका जिज्जी, जौन होए तवन देखा जाए। वनही ऊपर वाले सबके नैया पार करत है, वनही हमरा पार करिहे। हइये बा दखिनहा बहिनी, पार करबे करिहे। काव कही दखिनाही, हमरे तो दूधे के पैसा हर महीना आवत है 20-30 हजार, लेकिन हमार बुढ़िया भतार काटी जवन बा, उहे मरियाए के कुल धई लियत है। अच्छा चला देखा, जुगाड़ लगाउब, अगर निकाल पाए गेल तो हम तहिका दे दियब 10,000 रुपया, तो ते पतरा वतरा छवाए लिहे बढ़िया, और बाद में जब तोरे होए पैसा तो हमका देहे। अरे हमार बड़की जिज्जी, बहुत तू हमार मदद करत हू रामधे। अब भक्तू दखिनहा बहिनी, हम तो कहत हई बहिनी, भगवान अगर धन दौलत रुपया पैसा देहे रहे ना, तब का अच्छे काम में लगावे के चाही, सीज के धरे ना रहे। हाँ बड़की जिज्जी एकदम सही कहती है। अरे बड़की जिज्जी अब चला, नहीं तो कथवा जो होइ जाए तो जाए कौन फायदा। यह देखा, इतनी देर से भागवत सुनत यह, अबहीं तू कथवा सुनासी है। अरे हाँ बहिनी चला हो, शंख वंख तो बाज गवा होए। राम जाने अपने तीनों जनी जहाँ भिराई थी तहाँ भिरानी रह जाई थी। हाँ चला जीजी चला। अरे, अरे बड़की जीजी, का बा रे दखिनाही, का बा? अरे जीजी हो, वहिरिया देखा, वहिरिया। अरे का बा रे दखिनाही चकोरटवा पे? अरे अच्छा लावा जिज्जी, हम देखी तो। वह देखो ललकी, वह देखो। हाँ तो जिज्जी। लिया अम्मा, अब तोहार एनएससी टूट गए और एका लइ जा अपन सेज के धरा अपन रुपया। हाँ, हाँ, लावा भैया, लावा। अच्छा हे भैया, केहू से बताया बताया ना हमरे गाँव मा, अच्छा? अरे नाहीं अम्मा जी, हम केहू से ना बताउब, तू निधरक रहा, निधरक। अच्छा त अम्मा, अब हम चलत हई, कौनो दिक्कत होए तो कार्ड दे देहे ही, फोन करियो हमरे लगे। हाँ भैया, जा, जा, कौनो जरूरत पड़े तो फोन करब, लेकिन उठाइ लिहा भैया। हाँ अम्मा, हाँ, 24 घंटा चाहे जब तू फोन करबू, हम उठाउब। आही रे मोरी मैया, अरे ई टोपियहवा हमरे बूढ़ा का एतना गड्डी गड्डी रुपया काहे के दई के जात बा? अरे जीजी, ई त बहुत मोट मोट गड्डी बा, बहुत रुपया होए, बहुत। हाँ रे दखिनाही, 2-2 हजार क नोटियो होए। अरे जीजी, तोहरे बूढ़ा की एनएससी वनस्सी टूटी होए, बीमा उमा कराए रही होइहैं। हाँ रे ललकी, सही कहत है, उमरिया होई गे बा बुढ़िया के, त की जानी एनएससी टूटी होए। मुला देखा एके बुढ़िया भतार काटी के, एक्को दाई हमसे सांस नाई लिहिस कि हमार एनएससी टूटे वाली बा। महा लालची बुढ़िया बाय, अपनो मजे से रहे और अपने बेटउआ पतोहियो का खूब मजे में रखे। मेर मेर के कपड़ा लत्ता पहिरावे और यहर वहर चारी वारी घूमे फिरे दिए। अच्छा हे दखिनाही, अब तो ठिकाए गए, बुढ़िया पैसा पाइन बाटे और घर लेके चलतीन बा। हाँ जीजी हाँ, तो चला तोहरे सब जनी जा अपने अपने घरे, और हम जाई देखी जुगाड़ लगाई तो। अगर ठिकवाए पाए जाब ना, तो बिहान सबेरे तुहका 10,000 रुपया दे देब। हाँ, पक्का जान ले दखिनहा। हे रामधे जीजी, अगर दे देबू तो तोहार बहुत बड़ा एहसान रहे हमरे ऊपर। आ चुप मर तू दखिनहा बहिनी, कवन एहसान फहसान? बूढ़ा भतार काटो रुपयावा सिरज के धरेन तो रहिहैं, काव करिहैं? इससे बढ़िया बा कि तुहका दे दी, आ छानी छप्पर छवाई लिया जौन पतरा सतरा धरावे खुए। अच्छा हे जीजी, अगर ठिकवाए पाई तो 3,000 हमरे ताई ठिकवाए दिहू। के से तोरी ताई 3,000 रे ललकी? अरे जीजी, हमरे पंडहवा क पाइपिया फाटि गई बाटे, दे दिया तू 3,000 तो नई पाइप लाए के लगवाए लेती। ललका भतार काटो, तोहार मनसेधू तो ऐसे बम्बई कमात बाटे, हर महीना गड्डी गड्डी रुपया भेजत है। अच्छा चला जीजी, कौनो बात ही नाहीं बाटे, हमें न दिया, दखिनाही के लेकिन दे दिहू जरूर। हाँ हाँ, दखिनाही के तो देबे करबे। हे जीजी, हे जीजी, वह बूढ़ा गई, गई, गई। चला, चला, अपने सब चली, चला। 50 लाख रुपया पाए है बहिनी एनएससी मा, ले चलत है कौनो गगरी वगरी मा खोद के तोपि दियब, नहीं ती हमार मटकी देख ले ना, त मांगी मांगी चुकाई दे। अरे दखिनाही, वहीं रुकी रहो, रुकी रहो अभी। लाई जाए दे, बुढ़िया का धराई दे, चाहे गाड़ी के धराई, चाहे तोपी के धराई, मटका से थोड़ा बची पाए। ले जाई बहिनी, मटकी देखाती ना, ना जाई, जल्दी धई दी। जा तोहरे दोनों जनी वही कोने लुकाए जा, अब्बे हम रुपया लेके आवत हई। अच्छा ठीक बा जीजी। धयान बहिनी, अब जीव एकदम निधरक होइगा। अरे त जौनी जगह धरे हई बहिनी ना कि मटकी हमार कब्भो देखिन न पाए। जाई बहिनी, हाथ मुंह धोए के तिनची एक लोटा पानी पी, बड़ी जोर पियास लागी बा। अरे दौड़िया दखिनाही, दौड़िया, दौड़िया ललकी। अरे बड़की जीजी, तुम तो कड़ी कड़ी गड्डी उठाए लायो। और का, 10,000 लाए है दखिनाही के ताई, अब 5,000 लाए है अपनी ताई। आ जीजी हम ललकना भतार काटो, फिर उहे बात करियो। ना हो तोहरे त और कहा तू, अब दखिनाही के बात और बा, वही के मारावा का दिया थई। अच्छा चल हटावा जीजी, कौनो बात ही नहीं ना, दे दिया, दे दिया दखिनाही का। अहे, ई जौन 5,000 ले आई, 5,000 ना, एका अपने तीनों जनी के ताई ले है। चला जाए बाजारी, आ खूब पिज्जा, बर्गर, गोलगप्पा खावा जाए मजे से। अरे जीजी, गरम गरम जलेबियो। हाँ जीजी, हाँ, ऐसे ही बड़ा बढ़िया आम के जूस बिकात है, ठंडा ठंडा, उहो पिया जाए। हाँ, हाँ, ले दखिनाही, ले, ले, जल्दी हियाँ से खसक, नहीं तो बुढ़िया आई जाए ना, तो हो जाए हंगामा। हाँ जीजी, लावा भागी। अब तू का घेचा काढ़े लखतिया भतार काटो? जा तू नाई कि बुढ़िया से दुई चार लाठी देवैया है हमका।